पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। जगह जगह के बात हर जगह अगले प्रकार के होते भैया। विदेश में यहाँ भैया कोई आदमी अपन बार बनवा डारे, बढ़िया टकला कइ डारे, तो जब दूसर आदमी देखत है, कहत हैं, "You are looking so good, very beautiful, very handsome, wow." टकला बनवाए घूम रहे हैं, कह रहे हैं, "लुकिंग वेरी गुड।" और अपने हियाँ भैया भारत में यहाँ मुंडा कहूँ बन जाए धोखे में, तो आदमी पूछत है, "का होइगा? को मरिगा भैया? का दादा मर गए, बाबा मर गए, पापा मर गए?" मतलब मुंडा बनवावे के मतलब है कोई मरि गवा। मतलब साधारणो अगर आप मुंडा बनवा लेहो, तो आपके यहाँ कहा कि भाई ना, ऐसे थोड़ा वो रूसी होइ गया है, बार कहीं ना तो मोट नहीं है, पातर है, बनवा लेहो मुंडा, बढ़िया होइ गई। मतलब मरिगा है तो बतावे के परी, नहीं मरा तो यूँ बतावे के परी कि कोई मरा नहीं है, जुआँ होइ गए रहे, रूसी होइ गए रहे, तबहे टकला बनवा लेहन। या तो कहियो कि बार कुछ पातर रहे, नउआ कहत है, "एक दुइ दा बनवा लो, बार मोट निकरी हैं।" फिर कोई आगे बढ़ियो पूछी, "भैया, अरे, का होइगा, कितना का भैया, कैसे यो, कब होइगा, हम जान नहीं पाएन।" अरे, कुछ नहीं भा साहेब, कोई मरा नहीं। नउआ के यहाँ गए रहन बाल कटवावे, तो कहत है, "तुम्हारे बाल टूटत हैं, तुम गंजे होन जा रहे हो, एका टकला कराए दो।" और फिरते बढ़िया बार निकरी हैं, तो वह टकला कराए घूम रहे हैं। तो कि अच्छा, अच्छा, हम जाने यार, मतलब हम कुछ जान नहीं पाएन, और कब दसवाँ तेरही होइगा, बुलायो नहीं, तेरही में नहीं बुलायो। तो आदमी मरे के बारे नहीं परेशान है, वो सोचत है इनके घर मा कोई मरिगा, हमका तेरही के नेवता नहीं दीन खाए के, चुप्पे चुप्पे तेरही कइ लिहिन। यह समस्या भैया टकला बनवावे में है बड़ी समस्या। ये हमारे अब आजकल बहुत कम टकला बनवात हैं, खानदानों में बहुत कम लोग टकला बनवात हैं। बतावत बतावत परेशान हो जाए कि टकला काहे बनवायो। आदमी देखत है टकला, तेरही के इंतजाम, खाए पिए के दावत, तो पूछे जरूर है भैया। और बार लगाए घूमते कोई नहीं पूछी, "भैया, कहाँ जा रहे हो, का परेशानी?" टकला बनवा लो बस। बाकी पहचान तो गए हुए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।